उपाध्याय जी। हाँ भैया। कहाँ हन उपाध्याय जी? वो बाथरूम में हैं। ठीक बा, तो कुछ देर बाद आवत है हम। हाँ, ठीक। ठीक बा। जरा सबर करो। उपाध्याय जी। हाँ भैया। कहाँ हैं? अरे, वो बाथरूम में नहीं, 1 घंटा लागत है भैया, तू आराम से आवा। अच्छा, आराम से आई? हाँ, आराम से। 1 घंटा में कुछ करत ही का बाथरूम में बैठ के? पता नहीं का करत है ना, अबे निकलिए तो नहीं पूछ ली। ठीक है, घंटा में आवत है। हाँ। देखिए उपाध्याय जी, 1.5 घंटा से होइए, निकले ना बाथरूम में से। ए उपाध्याय जी। का भैया दुबे महाराज? अरे भैया, 2 घंटा से हम चक्कर लगावत हई। अरे कितना देर से नसिया तो बैठा था, हगई भी ना। हाँ? भैया, हमका देखा कि हमरे बाबा आजा के जमाने से चलावत जाने, हम सब एक एक दू दू घंटा हगी था आराम से बाथरूम में जाने। अरे 2 घंटा नसिया में बैठ के करत है का? अब भैया देखा, अगर तू ही सब कुछ जान जाबे तो हम कहाँ जानब? ई भैया में बहुत बड़ा राज बा, जाने? ए, कवन राज भैया, महू जानी। अब आप आपन आदमी है, बताइ देत ही। जान लग, जिंदगी के जितना बड़ा फैसला बा, सबसे महत्वपूर्ण फैसला हम सब वही बाथरूम में लेइत है। यही नाते भाई आराम से बैठ के सोचित विचारित है, ओकरे बाद जौन चीज फैसला लेके होत है, वही हम सब निर्णय कर लेइत है। बपइन हो, सब तोहार बाथरूम में हिसाब किताब। अब का किया जाए भैया, समय इतना अभाव बा, आजकल भाग दौड़ भरी जिंदगी बा, समय मिलत ना, यही नाते जौन सुकून बाथरूम में मिलत है, वही समय दिमाग काम करत भाई। बाकी टाइम सरवन कतौ मेहरारू किचकिच, कतौ एकर किचकिच, कतौ काम एक किचकिच, दिमाग वही में उलझा रहत है। यही नाते बाथरूम में जाइत है, वही समय थोड़ा सुकून मिलत है और आनंद आवत है। भगवान जौन चीज सुविधा अपने के दे हैं, ओकर हम सब भरपूर लाभ लेत भैया, जाने? तो सारा फैसला हमार सबके बाथरूम में होत है। धन्य हो भैया उपाध्याय जी, ऐसन तो मनई न देखा कि 2 घंटा बस संडास में बैठ के हिसाब किताब करत होय। नहीं भैया, हिसाब किताब ना रहते, तो जिंदगी के महत्वपूर्ण ऐसन ऐसन फैसला होत है, जब देखा दुनिया में कुछ आगे बड़ा करे के बा ना, तो कुछ बड़ा महत्वपूर्ण फैसला लेके पड़त है निर्णय। तो ओकरे लिए भाई बाथरूम सबसे उत्तम जगह होत हमरे लिए। चलो फैसला होई कि ना? होई, होई भैया, होई। चलो बैठा जाए, कुछ बातचीत करे के बा। आवा, आवा, बैठे। चला। बैठे भैया, बतावा, बतावा, का हाल है, बतावा। बैठे।